हाँ बेटवा, खुशी रहा, का हालिया है? अरे हम काका, का हालिया है? काका तो यहाँ ठीक है, अब वहीं बैठा रहे तो हम कहे कि देखी का करता है हमरे पुतऊ, हम लोग कुछ हाल खबर ले ली। हाँ बेटवा, हाँ, काकी भले यहाँ तोरे, काकी ठीक है, अब जानत तो हा बुढ़ापा है, और अब कितना भले रही है बेटवा, तू तो जानता है। नहीं, नहीं, ठीक है। कहाँ जाता बे? मार मार, तेरी ऐसी तैसी मारूँ, मार मार चमड़ी निकोल देब अगर सारे कतौ तू जो ना, यहाँ भाई बड़ी इच्छा होती तिलके में गया तो। के के तिलक बा? चाहे जौने दोस्त को सारे घर में रहा, देखत आई, का कहत ही, का भा? ई बीमारी है? अरे साले, ई बीमारी ना, ई महामारी है। ई महामारी है, घरे में बैठा रही, मार मार ऐसे तोहार हम चमड़ी निकोल देब। हाँ, और घरहू में जौन है सैनिटाइजर लगावत रहा और मास्क लगाए रहा। देखत आ ससुर, आए दिन हियाँ जौन है का का होत है, तो जौन है हुआँ बिलारस मुँह बने के हियाँ हुआँ घूमबे। कतौ नहीं जाए का है, शादी बियाह सब होए हुए बाद में, तो बाद में जाया। अब भाई कतौ जावा जिन, चुपचाप घरे रहा। हाँ, केहू के नहीं जाए के होती है। ठीक है, चला ठीक है, ओका हम वही करब जौन हम कहत ही, हाँ। हाँ। और सारे कहे देखत आ जौन है, अच्छे अच्छे मनई नेता नगरी के होइ जाता है, जौन फिल्मी दुनिया में देखत आ बड़े बड़े नेता अभिनेता हैं, इनका जौन है तो ई महामारी बख्शतिन नहीं है, तो तोहका और हमका का बा? नाहीं कतौ नाहीं, घरे रहा। हाँ, देखत आ प्रधानमंत्री आए दिन जगह जगह बोलत हैं, तबो तोहरे समझ में नहीं आवत है। अउ का? नाहीं, नाहीं बेटवा, घरे रहा, कतहूँ बाहर जिन निकरा। याद रहे, 2 गज दूरी और मास्क है जरूरी। एका जाने रहा, एका भूल्या जिन, एका बिसराया जिन। हाँ, बिल्कुल, जा बैठ जा कतहूँ अंदर, ऐसे बैठा रहा कर। हाँ, केमरिया के भीतरे में सिकारे पे जौन गगरी रखी है, वहीं बैठ के ऊपर ढकना लगा के बैठ जा, वहीं में ऐसे बैठा रहा। हाँ, चुपाई मारे हमहूँ तो बैठा ही घरे में, ऐसे खिड़की के देख ली थी, कतौ निकरत नहीं है। हाँ बेटवा, हाँ, आए मोर करेजा रे, बस यही तरह। फिर बाद में जौन है, फिर सब यार दोस्त के बारात हुए, सब जाया आया। अब 4 दिन के बाद यह है, थामे रहा, और घरे में रहा, जरूरी ही है। अपने बरे नाही, अपनन के बरे रहा, वो बहुत जरूरी बा। चला ठीक है, बाकी जौन जैसे हो फिर देखा जाए। हाँ, ठीक है, ठीक भैया, ठीक।